दक्षिणे ले चला झिंटू क बाबू, दक्षिणे। हमरे अम्मा क घर वही वार बाय। लइ चलता है बड़की जिज्जी, अब काहे टेंशन लेती हा? अब तो नैया बैठिन गया हा, आज ना तो कल पहुँचइन क बाय। अरे नाही दखिनहा बहिनी, बताए देब जरूरी बाय। काहे जैदा हमरे अम्मा खिया गा है, साइकिल या मोटरसाइकिल से गा है, ना इसके जो गवे ना आया है, तो इनका का पता हमरे अम्मा घर कौनी ओर बाय। अच्छा चला ठीक है मटका, अब ज्यादा चिबिल्ली ना छाटा, नाई बैठ के इतना बोले के ना चाही। नदियो में एक से एक मछरी है, अब मनई कोरो पइहें तो कुल मछरी यही नैया के लगा दौरी चली आई हैं, और कुल मछरी इकट्ठा होइके नैया पलट दी हैं और सब जनी खाइ ली हैं, जौन लिबिर लिबिर बतियाती है। नदियो में इतनी बड़ी बड़ी मछरी है अम्मा कि नैये पलट दी हैं? तू का जानती है ललका, और नदियो में इतनी बड़ी बड़ी मछरी है कि खड़े भैंस गोरू लील लिए, तू नाय पलटे के बात करती है। अरे मोरी माई रे, हम एकदम किनरवे बैठी है, लाओ थोड़ी बिचवा में बैठी जाई, नाय तो बड़की मछरी आए हमें खड़े लील ले। सब जनी सुक्तिया के बैठ जा जा, यक्को जनी बोला ना, तो बड़की मछरी कोरो ना मिले कि नदी में मनई आया है। अगर बड़की मछरी काने खबर लाग गए कि नदी में की मनई जाता है, तो सब जनी बिना लीले माने ना। अरे बपई रे, अम्मा तो हमरे जौन बात बताई, सुन के हमरे करेजा में गुदगुदी होए लाग। अच्छा ई बताओ अम्मा, तू बड़की मछरिया कबो देखे आ? आ देखे नाही पगलू, तो का झूठे बतावत हई? कब देखे रहे हो अम्मा? आ केतनी बड़ी रही बड़की मछरिया? आ कैसे ओके अँखिया रही, कैसे ओके पूँछिया रही? आ तनी हमरे सबका बतावा। अपने बचपने में देखे रहन कल्लू भैया, अम्मा हमरे हमें कांधे बैठाए के लाठी लइके नदिया में भैंस चरावे गए रहीन। कहिन चल बच्ची तनिका बीच नदिया में से तरबूज खवाए लाई। अब भैंस लइके तरबूज खाए गई बीच नदिया में, इतने बड़की मछरिया सर से आके पहुंची। आ हमरे भैंसिया गड़वा पकड़ के लीले लाग। आ हमार भैंसिया खूब जोर जोर बा, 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 बा चिल्लाए शुरू कइ दिही। एकरे बाद का भा अम्मा? एकरे बाद कल्लू भैया, अम्मा हमरे भैंसे चिल्लात देख नाय पाई, और तुरंत ताव में आई गई, और हमें कंधवा पर से उठा के निचवा फेंकी, और धोतिया लंगिया के लठिया लइके जुट गई। और मछरिया का मार लाठी, मार लाठी, मार लाठी, मार लाठी, ओके दहिया तूर डारिन। वो हमरे भैंसे के छोड़ के भाग तुरंत बीच नदिया मा का। तू तो कहत रही अम्मा कि मछरिया इतनी बड़ी हुअत है, भैंस गोरू खड़े लील लियत है, ओका तोरे अम्मा लठिया से मार के भगाए दी। अरे तो पहिले के मनई बलशाली होत रहे, चना के रोटी, मकोई के साग, ककई के रस और गजई के सतुआ खात रहे, कुआं के पानी पियत रहे, उनके जंगरे के ठा रही। मछरी का लाठी लेके बाघे से लड़ जात रहे। हाँ? सही मा अम्मा। और का कल्लू भैया, हमरे दादे रहे जौन बघवा से लड़ि गा रहे, अब बघवा के उठा उठा पटके रहे, उठा उठा पटके रहे, अब मारे रहे को लिदिया उदिया बहरिया गिरी, उहा की मारे रहा। हमरे सब सुबेरवा गएन बगियो में देखे, तो परा कहरत रहा। हमरे सबके सामने थोकड़ा जोड़ के रोत रहा कि हमका जाए दिया, हमरे गेद के धारा है, हमें मारा ना, हमका जाए दिया। फिर हमरे अइया गई, कहिन एका जाए दिया, नहीं मरिए तो पाप लागे, तो हमरे सब ओका जाए दिया है। अम्मा हमरे खूब ठिकवाए हैं, सब जनिस कहती हैं बोला ना, नहीं तो बड़की मछरिया आए जाए और अपना छाट के बहाए देती हैं और सबका खूब गलत सलत कहानी सुनाए सुनाए चूतिया बनावती हैं। बनवारी भैया, अमही केतनी दूर बाय? अमही दूर बाय अम्मा, मजेक समय लागे। केतना समय लागे झिनकुक बाबू? हमें लागत बा तू सही खिए नाय पावत हा, आगे बैठ के चलंघात हा। 4 घंटा नहीं बैठे होई का? अमही हम अम्मा के ना पहुँच पाएन, इतनी देर में मनई लखनऊ पहुँच जाए। तुहें इतनी कौन जल्दी में बड़की जिज्जी, जेठौक मार तो वो आती हा। दखिनहा बहिनी, हमें बहुत जल्दी ब्याय। हम सोचत है केतना जल्दी हम अपने अम्मा के पहुँच जाई। नहीं बैठे हमरे बिल्कुल रहाई से ना आए ना। हमरे देह में छटपटी मच गई ब्याय। अरे, का बात है गे बड़की जिज्जी कि नहीं बैठे तोरे रहाई से ना आए ना, तोरे देह में छटपटी मच गई ब्याय। अपने अम्बक मोहाई गया का? दखिनहा बहिनी, हम केहू के महान वहान नाहीं, बस ऐसे जान लिया। अब हमरे बैठे रहाई कि नाहीं ना, हमार जीव ऊपर नीचे होत बा। भला ऐसा का होइगा बड़की जिज्जी कि तोहार जीव ऊपर नीचे होत बाय? का बताई दखिनहा का भा बाय, हमें तो जौन चीज होइगा बा हम तो बताई ना सकित। बस ये सोचत हई केतना जल्दी अपने अम्मा के यहाँ पहुँच जाई। का भा बा बड़की जिज्जी तुहैं, हमसे बताई दिया, करेजवा तोहार पिरात बाय कि तोहार गलुक्को दुखात बाय? दखिनहा बहिनी, हमरे बहुत जोर, बताओ तो शर्म लागत बाय, हमरे बहुत जोर कुल्ला लागि बाय। जेठऊ, नैया थोड़ी और तेज खियावा, बड़की जिज्जी की इज्जत जाए वाली बाय। खियावत हई छोटका, खियावत हई, हवा बहुत तेज बाय, तो जियाए नाय मिलत बाय। वाह, देखा नानी गाँव देखाए लाग, नानी गाँव देखाए लाग। अरे हाँ तो, हमरे समधी गौवा आइगा। झिनकू बाबू, अब देर न करा, तनी जल्दी जल्दी बहा और जल्दी से किनारे लगावा। हम भन्न से उतर के अम्मा के पहुँची, हमार प्रेशर बढ़ते जात बाय। बस पहुँच गयो झिनकू क अम्मा, अब तोरे अम्मा घरा केतनी दूर बाय? दुल्हनिया, अरे दुल्हनिया। का बाय अम्मा? हम कहेन घर के जितना कपड़वा कथरिया बाय, लाई के बहरवा फैलाए दे। बहुत बढ़िया घाम निकरा बाय। कई दिन से घर में परे परे ममसाई गा बाय, थोड़ी कुरकुर होई जाए। ठीक है अम्मा, लावत है। अम्मा नमस्ते। नमस्ते बहिनी, नमस्ते। के हुआ तू? हमका ना पहचानियो अम्मा, भुलाई गयू? अरे हमार मोटकी बिटियावा। अरे मोरे बहिनी, अरे मोरे मोटकी बिटियावा, हम बहिनी का अपने पहचानी नाय पाएन, गजब हमसे चूक होई गए। कौनो बात नाय ना अम्मा, कौनो बात नाय ना, सबसे चूक होई जात है। वैसे हम इतना दिन बाद तुमसे मिलत हई, तू कहाँ पहचान पबू हमें? मोरे अम्मा। रोवा ना मोटका बहिनी, रोवा ना। चला खटिया बैठा। बहिनी, झोला झंखड़क साथ पूरी बटालियन लेके आया। हाँ अम्मा, लेकिन काहे का बहिनी, गाँव कोनो बात होई गे बा का? कुछ पूछा ना अम्मा, कुछ पूछा ना, गाँव में बहुत बड़ी बात होई गे बा। अरे का भा बा मोटका बहिनी, आग वाग लाग गे रही का? पूरा गौवा बरी गा बाय। हमारे गौवा बरी नाई गा बाय अम्मा, हमरे गौवा में बाढ़ आई गे बाय। पूरा गौवा हमार पानी से डूब गा बाय। हमरे पूरे गौवा वाले घर से बेघर होई गा है। सब आपन टूका लुगा लेके जौनी वार पाए हैं वही वार भागा है। रोवा ना बच्ची, रोवा ना, हम तोहार दुख दर्द समझत हई। दुल्हनिया, अरे दुल्हनिया। का बा अम्मा? अरे हियाँ आओ, घरइन में पता ना कानी का खौर भौर लगाए है। देख तोरे मोहरवा के आए बाय। के आए बाय अम्मा? अरे मोटका दीदी तू, लपक के आवा दीदी, तू हम भेंट ली, बहुत दिन बाद तू हमरे घरे आया हा। मझिला भौजी, हमें बाद में भेंट लिहू, पहिले ही बतावा, तोरे घरे लेटरिन कौनी वार बनी ब्याय? मोटका दीदी, पूरबे मुँह कई के निकर चला, वहीं गुलरिया के तरह लेटरिंगिया बनी ब्याय। ऊ कौन मेहरारू आए, चश्मा लगाए, मुँह टेढ़ के, मुड़ो खाँची बर्तन लादे कनोम खड़ी ब्याय? ओका त हम नाय पहचानत हई। हमें नाय पहचान्यू समधिन? अरे समधिन तू? अब पहचानियो? अरे समधिन, अब तो तुहे पहचान लिहन हम। आवा गले मिली, बहुत दिन बाद तू मिलती हा। बड़की अम्मा तो हमरे बहुत जोर गंधवाई।